हमका आने बिना इनका भेज दी, का छोटकी का आने बिना ना भेज सकती? बस करा, बस करा। चिल्लाना। छोटकी ऊपर जिन चढ़ा ढेर से, तोका हम बतात ही। तोका ज्यादा पिरात है। हाँ। चिल्लाया ना हमका। हे भैया, हाथ जोड़त ही हम। हाथ जिन जोड़ा। इनके जानता है, दू दू पेटी साड़ी भरी है, साड़ी बिना तू टिक्का जिन ल्या। अरे, उनके यह या भौजी होती तो होइ जात जल्दी, देरो होत यह का बताई। भियान से ऐसे होए पहिले न चला जाब, आउब बल्कि बाद में संझा खाब। अम्मा, कब पहुँचब? अम्मा! हाँ, न ले झोलवो ना पाए। चला, ऐसे न जावा। एक जनी के यहाँ बैठी है, उनका आवे के नाम मने ना करता है। कहत ही देर होत यह, होती बने न देहो। अरे, हलबुला का करी, लइ जा, जा। काव काव करी, हलबुला रहन बेटवा चली, ओका चली गए टिफिन दे, एका चली दरी, समय पाई तो। एक जनी के यहाँ उनका कौनो चीज के जानी ना परत, दुनिया भर के काम बा हमरे जीव का। खेत में खादी मारे के है, घाम चीज खुलत आए, कहे मार दीत। ये कुछ समझ में ना आवत, हम कहाँ तक का देखी। अम्मा। आइए घूम के। कहते ही, चला खाना निकाला, भूख लागी। कहाँ चला गए रहे तू, पहले बतावा हमका। गौना में तो गए रहे, और कहाँ जाबे कहाँ? गौना जानत हो तोका खाए के दे, गौना के मनाए बे तोका। अरे हम कहत ही चला गए रहे, का दिक्कतिया है कि नहीं, हियाँ दोस्त हियाँ जौन अटे आज परीक्षा रहन है, उहे बरदेखा आवत हैं। तो कहेन भैया तनी रुक जाता, तो हम कहे जाते ही भैया अबे घरे खाना वाना खाई तो आई। एक काम करा, खाना खाई लिया। हाँ। अब चला जा दुल्हन के लिया आवा। अबहीं हम कतो न जाब, अम्मा पहिले बताए थे ये बिना कि हमका आज एक महीना से जौन नेवता देहे है कि तोका रहइ के है, रहइ के है। और संझा ओकर तिलक परीक्षा होए और हम चला जाई ससुरारी, ई कौनो बात थोड़ी अटे। अरे तो लौट गयो का हुआ, टिके का दे तोका हम? अब इहे सब ना अच्छा लगता है। पहिले बता दे हो, तू ना चला गो होई तू। पहिले काम पर तब खाना बने के दिन लेट होइ जात रहन उनका खाना। हम कह ना पाउब इतना कुल काम बाहरी भीतरी। अब आ जाए इनका, क्या पता। चला खा ले, खाना चला जा निकाला। लिया बेटवा। चला निकाला खनवा। जा लिया के चला आवा। एक काम करा। का बा? रुका, हम फोन करके बता दी, तैयार रही है, ताकि पहुँचब तुरंत लिया के चला आउब। तैयार का रही है? जा डायरेक्ट लिया आवा, का हुआ, आइए अपने घरे आइए। अब भाई जाए के बाद पता लाग, रोके लागे तो का करबे पहले कुछ ना रोकिए, बताए जाए हमका नहीं तो जाइए हैं। क्या बताई, हम तो कहे फोन लाओ लगा दी दाएं। लगा ले, देख लिया फिर। हाँ, रुका, हम लगावत है तुरंत फोन। जाती है घंटी। Hello, hello. ओ, ई बतावा, कहाँ बाटू तू? कहाँ ते आवत है, लिया जा, तैयार रहा। हाँ। हम कहा थे घर में काम करे वाला केहू है नहीं, और तू तैयार रहा, हम आवत है लिया जाए बस, ठीक है? अब हम आउब ना, ठीक हो, कुछ ना। अरे तो का जाने आवे, जब उनके माई जनिए कोई जनिए उनसे कहा था तू। अरे हम कहा थे, ये बता दी अपने अम्मा से ना, कौनो जरूरी है थोड़ी। एक काम करा, सुना पहले। तू अपने माई से बात कर ले, हम तैयार रहू, हम आवत ही, ठीक है? ठीक है, जाते ही माई से कहा। हाँ, जा कहा। चला ठीक है। तोहरे खुदे शर्म लागत गया उनके माई से कहे क्या? अरे हम का बताई, चला खाना निकाला, हम जाब तो जाब। खाए ले जा, ले जाए क्या बा? क्या ऊपर? जाई बताई माई से। माई? का? ये फोन करे रहन हैं। का? कहा था हम आवत ही, का कहते हैं, तैयार होइ जा। अरे भैया, ऐसन थोड़ के तैयार होइ जाबू। कुछ लाई चबाना लागे, कुछ ओढ़ना कपड़ा दीन जाए कि वैसे चली जाबू। माई, मऊ कहे वही नहीं आउब तो कहा था नहीं, जा माई से कहा। नहीं, विदा होबू, भैया आवत जा, कामे कहाँ छुट्टी होए, सर सामान मंगाउब, चर्चा बहना, ओढ़ना कपड़ा मंगाउब, तब तो विदाई होए। और कहत हा हम आवत है, तही लागे से विदा कर दे। माई हो, माई हम जाबो न करब, ठंडी है, तोका के देखे भाई? ठंडी में अरे चली हमका जाता। कौनो बात नहीं ना, लेकिन हम बिना ओढ़ना कपड़ा के न जा देब। आवत हाँ भैया भाई उनसे कही थे। तो तैयार हैं, आवत हैं, चला फिर। कह जा के अब कुछ व्यवस्था ना भा, हम अब आउब ना। चलो ठीक है, यहाँ लौट के जइहे, का करे का है? नहीं, इतनी दूरी गाड़ी में तेल फूकी है, का फायदा? कह जा 2-3 रोज में आया। चलो ठीक है, देखी फिर। जा बताए। ओ। जाई लियाई नहीं आई, तब जाब, ताकि समय पहुँच जाई हुआँ, नहीं तो हम। अम्मा, कपड़वा द्या। लावा इनका बता दी फोन के, आवा जिन फालतू, परेशान हुई जब विदाई ना होई कहे तो। The number you're calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वो अभी स्विच ऑफ है। कृपया जाए दा, आपन लौट के जइहें। जब अपने मन से आवत हाँ तो जाए। जाए जल्दी, जाए आई। भैया। हाँ माई। आ गया? हाँ। दोपहर भर के रहा का? नाही, भैया है कमवा। तो वो फोन कहे रहन बिट्टी के यहाँ आवत हाँ लिया जाए। हाँ। तो हम कहबे कौनो व्यवस्था भा ना है, कैसे विदा कर दे, चर्चा बहना, ओढ़ना कपड़ा। विदाई हो जाए। नहीं तो हम कहबे हम विदा न कर, तो फोन की, का जनी आवत हाँ कि रोकी। हाँ। तो जा बेटवा, चर्चा बहना लाई, चना, गुड़, ई सब ले ले है। जाबे ना करिहें, अबे हम कहत ही ना। का करे लायक ही? अबे ना जाइए। चौकहर जुगरजू देख है, काहे कि का तोहरे हियाँ सब दिन बीते। कुछ ना, जब अइहें देखा जाए। चलो ठीक है, फिर जे तो लइने होगा, काहे कपड़ा उपड़ा वैसे ले ले है। जब जाए के होए तो ला लेबे हम। चलो ठीक है। खाओ? हाँ। जाते फिर खाए हम। जा खा ले। अब का करी, जब अब बेटवन से बढ़ के नाती से थोड़ के होबे, जब उनका मन कहे तो ले आइए, विदा विदाई होए। अब का करब? चली लिया है आई। जल्दी जल्दी तैयार तो होबे करी है, फटाक से लिया है, ठीक है। राम राम। भैया, बैठा। और? और सब ठीक है। बढ़िया है? हाँ, हाँ। का होता है? कुछ नहीं भैया, काम लगाए हैं। हाँ। भैया आए रहन, खात होई। तैयारी यहाँ कहत ही? नहीं बेटवा, फोनवा आए तो हमसे बताई हैं। हाँ। तो हम कहे ऐसन विदाई होत है, ओढ़ना कपड़ा चर्चा बहना कुछ करब तब तो विदा करब। हम ही कहत ही, घर में बहुत दिक्कत यह है, अम्मा अकेले हैं और जान ला अकेल काम नहीं कर पावती हैं। और घरे के काम करें कि बहरे के काम करें, जान ला बहुत बड़ी दिक्कत यह है। और खाना बनावे वाला सबसे बड़ी समस्या है। और उनहु जौन छोटका रही ही, उनहु चली गए हैं, तो खिचड़ी उचड़ी बीत गए है और विदाई कइ दिया, और हमहू के दिक्कत रहत है। अबहीं तो न विदा होइहैं बेटवा। जब अब हम कौनो व्यवस्था किहे ना, ना अचानक में तू बताया है, हमका दुइ रोज के मोहलत देहे होता, भैया रहबो ना भैन, ना तो हम मंगाई के नहीं सब विदा विदाई कर दे। हम कहा थे एक काम करा, का व्यवस्था करे गया है, कुछ द्या जिन, सब बा घरे पे, हरा जरा है, कौनो दिक्कत ना, कौनो चीज कमी ना है ना। सुना, तोहरे हजार के भारा हो, बिटिया के विदाई आय, ऐसे सेठ के नाय होत भैया हो, एक मुट्ठी चबैना न जाए, ऐसे लुगा पकड़े चली जाए। ये आई गए, ओस कामे बिना बुलावा तो ना, बड़ी जल्दी पहुँच गए हैं। अब न ओढ़ना दे, न कपड़ा दे, यही न चर्चा बयाना के, यही एक अचानक में तू फोन के है, तब वही तो हम कैसे विदाई करब? हम कहती एक एक कुछ जरूरत है ना, कुछ जिन दे हमका। नहीं। हम चलिए, जब घरे सब बाटे, भरा जरा है। तोहरे लाख के भरा जरा हो, हम ई नान कहत कि तोहरे नाही न, तोहरे बहुत है, लेकिन हमार पर परत है। कहो? जात की। तू आई है, एकरे बिना बड़ी जल्दी आई है। का करी, तुहिन बतावा। तुहिन का बता, दोबारा फोन लगात रहा, का स्विच ऑफ होत रहा मोबाइल, ये तो है। स्विच ऑफ होई तो का करी हम ओका? स्विच ऑफ होई गए। हड़बड़ी में कहीं, ओ जल्दी जल्दी खाए, जल्दी जल्दी पहने, जल्दी जल्दी चला आए और तैयार होइए, लिया जाए आई ही। तैयार अबहीं हम ना जाब कतो। काहे का? हम अबहीं जाब, वो ना ठंडी, जब ठंडी हम आई के देखे। अरे हम कहा थी भैया हरे तो हैं, का दिक्कत क्या है? का? अब दिक्कत क्या है? भैया रे चूल्हा बासन करिहैं, रोटी बनइहैं, हमार कपड़ा पछरिहैं। माई, हम कहत ही जब ले ठंडिया बाटे तब ले तोका सहारवा हम हई तो आई। हाँ। इनके जानती हम माई। हाँ। जौन भी ओ हाँ, का कहते हैं, छोटका। जयराम। उनहु चली गए हैं, ना आवत यहाँ। अच्छा। अम्मी कुछ करती नहीं। हाँ। हमरे ई ना समझ में आवत है कि हुआँ के बनवे खावे, पहले ई बताओ। अम्मा इतना परेशान है, सब जानत यह आज के युग में कि जेकरे चार ठी गोरू भैंस है, खेत बारी है, अकेला आदमी नहीं कर सकता है। का बा जीजा, बताइए तो। भैया, आहे लिया जाए। हाँ। हाँ, घरे बहुत दिक्कत यह जानता, खाना बनवला केहू ना, ना अम्मा अकेल जानता है, पूरा भैया जानता, हमारे ऊपर पूरा गुस्सा उतारा थी। तोहरे अम्मा जवानी है, हमरे माई बुढ़ानी है, इनका के कह के दे? दो चार दिन देख ले, हम काम लगाए हुए, कमो खतम हो जाए ना, हम खुदे पहुँचा देबे। तब बतावा। हैं? काम खतम हो जाए हम इस तरह चला जाब त चार बात हम सुने पउबे, जानता भैया। अरे, अब इतना समझबे करत जा, कुछ ना अरे, का समझी? अरे, तू तो कम से कम समझदार। का समझी? का समझी? रही थी ना, ना छोटकी से टहल करवाई है, ना खुद तोहरे अम्मा करी है। अरे, हम ही कहत ही, छोटको तो ना है ना, अगर उन्हीं होती तो कौनो बात ना रही भैया, जानता है। हम कहते उन्हीं के लिए। नहीं, उनका ना जाइए लिया आवे। उन्हीं के लिए। भेज दे भैया, जा लिया आवे। सीधी बात यह है, हम इनके जिम्मेदार ही, हम अपने जिम्मेदार ही, ना कि दूसरे के नहीं ना, ठीक है? तो ठीक है भैया, कहता है दो चार रोज में कमो खतम हो जाए, तो वह काम खतम हो जाए तो सब व्यवस्था करके ले जाइए, हम पहुँचा देंगे। सीधी बात क्या है, हम लिया के जाब बस हम। अम्मी के बताए दे, हाँ। अरे अम्मी के बताए दे, हम कहत ही दो चार दिन में कहे यहाँ पहुँचावे कहाँ। और तू का कहती है, का बतावा हम? अब भाई हम ना जाब, माई छोड़ के भाई ना जाब ठंडी में। मान ला हम काम में चला जाए तब इनहु तो घरे देखा है, जबरदस्ती बतलाती हैं। नहीं, जबरदस्ती ना, जौन भैया कहा था वो सही है, दो चार रोज में पहुँचवा दे। हम कौन मुँह लइके जाई हुआँ अपने अम्मा? अरे, अपन मुँह लइके जा का दूसरे का? घर रहत फोन कर दे होते, अम्मी से बतला ले होते ना, अम्मी ने कह दे होते। अचानक फोन करेन, कहन माई बताए दे, माई से बताओ, माई कहीं नहीं कह दे, जब फोन लगा तो स्विच ऑफ आवत है। अब हम दो चार दिन में कपड़ा लत्ता के व्यवस्था कर लेबे, अब पैसो ना मिला है। हे भैया, हाथ जोड़ी हम। हाथ जिन जोड़ा। इनके जानता है, दू दू पेटी साड़ी भरी है, साड़ी भी ना तू दिक्कत जिन ले। अब उनके यहाँ, लेकिन हमारे तो यहाँ खका है, दे कहाँ? अरे यार भैया, परेशान जिन हो, साड़ी ओड़ी भी ना तू परेशान ना हो। आहे भरी कि ना भरी है, पहले ही बतावा। सुना पहले, हाँ भरी है। हाँ। माई भाई ये ना लइके जाओ, तो इनके महतारी के है, इनके महतारी पूछाइए ना है दे। पूछबे ना भाई। सुना, सुना, सास ननद चाहे कितनो भारी रहे, लेकिन एक अंगुरी वो टेढ़े रही हैं। चबैना ना पाई, अरे, यहाँ झोला खाली करके रान्हो परोसे कई हैं। अच्छा लुगो ना पाई, जान गया ना, इतना चबैना ना पाई, नहीं है तू कहाँ रख, कुल के सास वैसे नहीं है। कहीं इतना दिन रही कुछ ना हमका तू साफ साफ बतावा, हमका तीन पाँच दिन खिलावा तो का हम बता देते, चलबू कि ना चलबू, ये का बतावा हमका, हाँ, बहुत अरे कौनो सुनबे, आराम से बोले, सब लखत है। लखाई तो का करी, लखत है तो। हियाँ एक बेइज्जती करावत है। बेइज्जती ना है। हम बिगड़ा जाइत घरे में। ये सिखाई के पठाया का तोहरा मम्मी? हैं? कि जा हुआँ चिल्लाया, हल्ला मचाया। हम तो साधारण से कहत है कि भैया, दो रोज, चार रोज के काम बाटे, कह के नहीं इनका पहुँचा देंगे, हमार चाही, हम जैसे बीते। अरे, झगड़ा जिन करा। अम्मी, हमका आने बिना इनका भेज दी, का छोटकी का आने बिना ना भेज सकती? बस करा, बस करा। चिल्लाना। ऊपर जिन चढ़ा ढेर के, तो हम बताते ही। ओकर ज्यादा पिरात नहीं है। हाँ। चिल्लाया ना हमका। चलबू कि ना चलबू, का बतावा ना जाबे। अब भाई न जाइए, जानता है। कबो देखा जिन पर उठा रहू, तो आ यहीं बीते। हाँ। हाँ, जा, बीते, बीते, जा। हाँ। रहे दे तू, अब ऐसे। हाँ। जा, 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 देखी के के गड़ चल रहा था, जा तू। अरे रसिया, रसिया, रहे दे, झटकाता हूँ। ये तो नहीं होता है। जब मजबूरी बताओ तो कौनो चीज मजबूरी का हम लोग कहते हैं, दो चार दिन में सुनते नहीं। ला, ई ढान का रखा। रखा ये भाई। तो हुआ है, तो हुआ है, इनका जाए दे। जा दे। इनके ताव ज्यादा है, बीते ना। जा दे। बीते तो ना, तो हम इनका आने ना, उते छोटकी के भेज देते हैं, ये आया अभी ना। जइहे बताइए उमा फोन कइके। जा बताऊँ। जाए बतावे चाहे जवन करें, अब हम इनके ताव पता वही हम ना विदा कर देब। रहे दे माई, जब व्यवस्था हो, दो चार दिन में भइयो खाली हो जाइए तो चली जाए भाई। हाँ। अब उनके अम्मा फोन करी हैं, तुम देखो। अब इठा रही हैं। जाए आवे इनका कभो ना हो, इठा सड़ गई हैं। आई इनका हम अब वही रही हैं। कभो न जाब लिया आवे। इनका वही हम सारी लेब। अबे हमका जनबे ना है भाई नहीं। अम्मा! मारी एकदम हमार दिमाग खराब कर दी। आए हो, इनके हुए बीते। का बका चिल्लात हन? आई ना? दिमाग खराब होइए कह दिहिन। का कही? फोन में कही तैयार रहबे, ओकर बाद जैसे पहुँचे हमका कहत हैं, हम जाबो अब ना। उनके माई कहत यहाँ जब तक कपड़ा, लाई, गट्टा, चूरा न बने दे, तब तक भेजबे न करब। बतावा, ए मरद यहाँ खाए भी ना। हियाँ जाग रहन तो बहुत बेंत होत, म्याऊं म्याऊं बोलत रही ही, "अम्मा जाए दे, अम्मा जाए दे," 2 दिन का। तोहरे गलती है, अगर जाने दे तू ना, तो कुछ ना होता है। गलती का हमारा? हम कहे चली जाए, 2 दिन घूम आवे, जीवान होइ जाए इनका। अब तो हाँ, खूब बुराई होत रही, खूब बुराई का होत हमका कहत रही? का नाई कहीं एका बतावा, कहीं बैठी रहती, काम नाई करती, अरे हमसे काम करावत ही, और नहीं कि इसे कमो नहीं करावती नहीं। करा तू का तू इतना? आ जाए तब क्यों से सारा काम कराऊ? अब एक्कौ ना, अबे तक कई लेत रहे गोरू बछरू ना, अब एक्कौ ना करब। अब खेते तक कौन का पठाऊ हम कोयर काटे? हम तो जाब ना लिए, वो तोको बताते ही। हम ना जाब फोन लगावा, उन्हें आइए पहुँचावे। ये लगते फोन लगावा। फोन लगाए बा, फिर वह वह चरचरई है, यहाँ ला उनका आवाज हमका नीक ना लागत, उनके अम्मा के, तोको बताते ही। अरे बतावा किस के हैं, राम के मर्जी। होइए किसको, ये शादी बियाह करे, हम अपने भी ना कि उनके भी ना। है ना, ल्या। महतारी बहुत खबर करके बैठी हैं हम तो कहती रहा दे बात करेंगे अम्मा, फालतू भाई, अब भाई देखत सुनबू। अब वही बोला कि ये तुरंत हुआ गए, बात ज्यादा है, लात फैलाए ले हैं यहाँ। अब भाई हटावे लगे तुहू का। हाँ, हमका उनका डर पड़ी है ना, काहे से? ले, ले। हेलो। हेलो। हाँ। और काहे का आऊ ना? काहे का ना, अब हमका जब ले ठंडी है, तब ले का कहते हैं रही। अच्छा, हुआँ ठंडिया में रहबो, हुआँ ठंडी ना लागत है, काहे ना वो खटिया तोका खाए देत यहाँ होए। खटिया दे वाली बात ना है, माई बुढ़ापा ही ना कह पौती हमके जब ले ठंडिया है रही। हम कुछ ना, चाहे बुढ़ापा हो चाहे नहीं, हम हुआँ अकेली नहीं है, इतना खेत बारी है, खाद डाले के है खेत में, हम कहाँ तक का होई, पहले हमका बतावा तू, तोरे समझ में ना आवत है कुछ? अम्मी छोटकी के लिए आइले हैं। छोटकी अबे कई दिन भवा को गए, तोसी बादे गए हूँ। का कहत रहू अम्मा के बताइ दे तो। अब का कहत रहू गए एक बार? कुछ काम ना करते हैं? का कहत रहे? का कहत रहू, कुछ काम ना करते दिन बैठी रहते तब तक लगे? तब तक ले बैठे मतलब है, हम रहे तमाइन पेरी रही। अच्छा, कोई भैंसियन के तू लाव जात काट के लाव बरसिनी उरसिनी, तू बालत हूँ। गोबर लग जात तू तीन पलटी पाथा तू सबेरवा उठ के ठंडिया में। हम कहत ही हमहिन बाटी छोटकी के लिया आई। झोंको झोंक लगाए रहा तू ऊपर ही वही चूल्हा मा, समझू? अब की अब तू सब काम करू, अब एक्कौ न करब, तब तो हम छान लेब। सुना, सुना, इतना कोतवाल जिन बना, जान गया हूँ ना? कोतवाल ना, हम कहत ही तोहरे नात यह बियाह कइ लिया, हम बियाह अपने बेटवा के ही तो अपने सुखे सवादे भी ना, ठीक है? हमहू बिटिया पैदा के है, तो का कुछ ओढ़ना, कपड़ा, चर चबाइना देख तबई विदा होए ना, तुहू को ताना मारबू कि हम कहत हई, हम, सुना पहिले, हमरे हियाँ सब कुछ बा, हम जो ताना मारब त कहू, हमरे मुँह जो सुनू त। के भरा होए, हवा में तू उड़ा, हवा में तोहार बेटवा उड़े। हाँ, सब हमरे हवा में तो उड़त हैं। रहत हो करे गम रहत, ऐसे हवा में ना उड़े। ई लगते पहुँचाइ दिया, बस इतने रहे। नहीं, नहीं, तू ऐसे रवा, हम यही आगे न पहुँचाऊ, मार बेटवा छुट्टी होए, अपन ओढ़ना कपड़ा ली आए तो ले जाए पहुँचाए दे। ना पहुँचउबू तो फिर वही रखे रहू, यहाँ आवे के जरूरत ही ना है ना, इहो बताइ देते हैं, जब ठंडी में नहीं है तो। तू काहे कितना हमका धमकिया दे? धमकिया वैसे सुना हुआ है, आइए रहा तू। हम कहते शादी बियाह कर दे, अपने घरे रहे, तो ओका खुद चाहे जाए बिटिया अपने घरे दुआरे। छोड़ अम्मी। सही दे दिया तू, बुढ़ाई दाएं। जाए दे, जाए दे। हम बियाह दूसर एक बात बताई, ढेर के बुढ़ाई या निपोरा के निपोरू हमका? नाही, अबे तू जवान ही है। हाँ। तोका पटवे के है कि नाय? रख फोन। हाथ रहे। रख फोन। हाथ रहे, जिन करा फोन ना, देखती है और आज अब जाए के नाय, अपने आप आइए। ठीक है? जाया जिन। जान ले हम फंस गए बियाह कई की बस। तब फोने काट दी। हम जाती माई डंगरी। डंगरी जी जा बेटवा, बहुत तबुआ के हमका बोली यहाँ। का बा, और के करे राम फोनवा? सास इनका ना देबे, चार चबाना ओढ़ना कपड़ा कुछ न देबे, इनका लइ जा, बस बैठा जा, चली जाए। हाँ। जान गया ना? और जब बिटिया तोहका ताना मेहना मारे कि इतना दिन रहो, मुँह चबाना ना आए, धोती ना पाए, तो हमका बताओ। ठीक है, हम आउ तो जाब ना तब पता और लागे। दबू दिन रचो। चल, अपन तैयार हो। जा, तैयार हो, तैयार हो। वैसे जाबे। चला, हम जैसे यहाँ से जाए। चला, हम डंगरी तक पहुँचाऊ बस। हम जहाँ ले जा, पहुँचा दे। चला। जा, बस बैठा दे और रचो जराऊ जी। हम अगर जानत होई तो इतना है ना। अबे जवान ही है इनके माई, कहत यहाँ बहुत बुढ़ापा, बुढ़ापा के जिन करा। जा, जा। जी ना भाई, अरे रखे रहे। ज्यादा हम कोई रोज डाल दी जाई। यह सब ना नीक लागत। हम जानत होई तो बियाह न करे, फंस गए। गजब गजब नीक नीक गोराई पे बियाह कर रहे, फंस गए सारे कहीं के। अरे गोराई देख के हम बियाह करे है। शादी के पहले कहत रही जानू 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 करत रही, और शादी के बाद जान लेती हैं हमार, जान बिना ले छोड़बे न करिहैं। बतावा, हम कबो सोचे ना रहे तरह हमरे साथे करिहैं। का भा हो? का भा, का भा? जानता है? हाँ। यार, आज बहुत बिगड़ा गए, लेट होइ गया ना यार। आधा आधा एक एक घंटा के पैसा देत खला। का खले हइये का? जब काम पूरा न करबे त खले हइये का? कहाँ रुक जात है? कतौ रुक ना जाई त अम्मा उहे, अरे यार, हाँ, खाना बनवे में अकेल लेट होइ जात ना। सुबेरवा का रुक जा, कहत ही। एक काम करा। हाँ। चला जा अपने मेहर लिया आवा। पगला यहाँ का यार, जानता है उनके भौजी बीमार यहाँ, वो पहिले न बता के ही बिना लिया आए के रहन जी, भुआ चला जब आराम होइए भाई। तो हम भौजी का करती हैं यार, का भा, कब जावे लिया आवे? गत रहे लिया आवे। आई? नहीं। का भा? विदाई ना करी भाई उनके अम्मा। का है? कहीं ना जइहें, कहीं, कहीं तिलवा लाई, साड़ी इकट्ठा कर ले, तो विदाई होए। लौट गया होगा रास्ता तू हमको। अरे अम्मा से पूछ ले। अम्मा को, ए, अम्मा गुराई कहते नहीं, हमरे मेहरारू खो। हाँ। हाँ, बात कराए ना, खूब बिगड़ी अम्मा, खूब धोई। इहे यार, देख ला यार, दिक्कत होत इहे दू दू तीन तीन दिक्कत का होत है? ठीक है, एक काम करा, करा। वाह, अम्मा। अम्मा? वाह, जाते हैं, वाह, वाह। बैठा, तुमने पानी पिला दे भाई। अरे पियावे चलते, अबे यहाँ ये बतलाए लागे, का बताई? वही पानी नहीं है, ये ना। हाँ, हम सोचत ही आए इसका ही लें, खूब घूम टहल लें तो आवे यार, यहाँ परेशानी होती है, उनका ना समझी चाहिए। यहाँ खानवा की दिक्कत होती है, का तोहका ही घर में बैठे ये तो खाली घूमबे करने। लिया आए होता कैसे, तू तो हुआं अब रहा। ए महाराज, तू हिन जा लिया आवा, हम तो घर है, जा। हम काहे जाइयो, बोलम तेज यहाँ पता जा, चला जा तू ही। हाँ। जा तो जा, जा, चला जा। अम्मा बदलानी है। अरे उनके माई मार बिगड़ के रही। तो कहे रखे रहा फिर वो। अब ना जा यार लिया आवा। अब ऐसे रहा, हम तोका बताए सधुआ अब पक्का है। सब कइ लेबे, अरे बहुत जांगर बा। कार के लगा अपने करा। हम ना करब यार फोन उन, तोका बता देते ही भाई, अंटे बंड बोली हैं। यार, रहा है वही पूरा दिन बतावा, मूड खराब होत, बतावा एक बात। धन्य हो महाराज। क्या बताई, जिंदगी से अच्छो है साला, कतो देश परदेश चला जाए, सबसे बढ़िया। जा तू माई। जा। माई जात है। जा। और जरा उजी रख तो। ठीक है, हाँ, ताना मेहना मारा तो हमका बताओ। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा।